यार, हमका आईपीएल देखे का यार, कैसे देखब यार? मैच रोज आवत है, आरसीबी चेन्नई से मैच आय आज यार। कहाँ से देखी बताओ, एकदम हमका एचडी देखे का यार। एहमे यार सही से आवाज सुनाई न पवइये, तू एचडी देखे चला है यार। यार मिस्त्री, तू तीन दाँव पंखा बनाए, एको दाँव बनाए ना पाए सही यार। हमका लागत है अबकी एका स्वर्ग लोक पहुँचा। हाँ यार, जान ला कि काम खराबे होए। हाँ यार। अबकी इनका पक्का है। का हो मिस्त्री? कैसे पंखा बनावत है यार? ओ भैया, का हाल चाल बा? बस ठीक है यार भैया, ई कैसे पंखा बनावत है? जब देखा तब निपुट जात है यार। लाइट रहा तो चलत है। ये हम सेट तो ऐसे कइ देबे। हाँ। लाइट रहे चाहे न रहे। अच्छा। पंखा तो हमेशा चले। अच्छा। अरे यार, बनावा फिर ऐसे तो पता रहे कैसे निपोर देता है यार। कन जे ओके ना दिक्कत है। हाँ, अच्छा। जानता है? हाँ। जाई तहाँ लाइट रहे। अच्छा। और जाई लाइट ना रहे। हाँ। तार पंखा हम ऐसे बना देबे। हाँ। ई हमेशा नचते रहे। अच्छा। हाँ। तब तो यार बहुत बढ़िया है यार। अरे हम विदेश से सीख के आए मिस्त्री यहाँ ना। भाई। अमेरिका में ये 4 साल गए सीख के आए तो यहाँ आए खोले ही। अच्छा। हाँ। तब का? तो हम बताइए कि का है? हाँ। एका जब खूब तेज तूफान आवत रहे ना, अच्छा, अच्छा। लइ जाए के बहरे धइ देबे, अपने आप नाचत रहे हमेशा ही। अच्छा। हाँ। हाँ, हम दे। हाँ। अरे वाह। ओ मिस्त्री। हाँ। जब यार ये तूफान आए तो हम ये अपने घूमत रहे, हाँ। तब एका पंखवा कौन लोड है यार? अरे तो ऐसी बढ़िया जुगाड़ और कौनो ना बता कि तोरे के लाइट ना है ना, इन्वर्टर लगवा ला तो हम पंखा जाई जब चलावा। अच्छा। गर्मी में सोवा एकदम तान के चदरा। हाँ। हाँ। अच्छा। हाँ। चला भाई का बनाई दे फिर। जानता है मिस्त्री? ता का बा यार? यार एका जहाँ लगाए दे, हाँ। तुरंते पानी उठा ले। तो का करी? का उठाए भैया? पानी। मतलब एका हम ऐसे बनाई दी। हाँ। चाहे तू राजस्थान के रेगिस्तान में रख दे तो पानी उठा लेगी। हाँ। ठीक है? हाँ। तू एक काम करा करा, जहाँ जहाँ मोटर लइ जावा करा ना, हाँ। एक ही ले रहा कर 2 लीटर वाला डिब्बा, हाँ। और एक जौन ई बाटा हम लगा देवा करा, हाँ। तो वो पानी तोका उठा ले। ऐसी बस हम डब्बो ही ना लेके चली पानी भर के। तो फिर का पूछता है यार, बोरिंग में लगावे पानी दे, जहाँ जहाँ लगा दे पानी उठा ले यार। तो मिस्त्री है तो ऐसे पूछत है यार, तू बताओ। अरे तो मिस्त्री हम टिल्लू बनाई कि हम पानी उठवाऊ, बताओ ता यार तू। ओ भैया, यार, टिल्लू उल्लू ले जा यार, तू यार हमारा पंखा बनावा यार। रात ससुर मच्छर काटा थन मरे के यार। पानी ना पी पाऊ यार हम। अरे यार, तू पानी बाद में पिया, तू पंखा बनावा दे पहले। पंखा सही सही के पंखा होए। पहले पानी बनावा यार। हाँ। ई बतावा एमे का भाव बा? ले। यार, इतना देर बताए तो का? ई बन तो जाए। हाँ। काहे यार तू हमें पंखा ता बन जे जानता है? अच्छा भैया। 2 घंटा का समय दे, कल जाई, कल सवेरे आया। अरे यार, मच्छर काटा थे, तू कल कहा था यार, अबहिन बनावा ना एका। मच्छर काटा थे तो तोरे उ सोवे वाला पंखा ना है ना? हाँ। अरे तो एक जने घरे कह दे ओकर चलावा करे, फिर सोवा करा, हाँ। फिर वो सो जावा करे, तू चलावा करा, ऐसे, अच्छा। बारी बारी सो लेवा करा। अच्छा, अबहीं बने ना? अबहीं ना बन पाए। हाँ। एमे 2 घंटा लागे। और अरे यार, विदेश से कारीगर बन के आया है यार, एका बनौबे, 10 मिनट में बनाई देबा की? अरे विदेश से आई तो का बा, का हम पंखो छूते में बनाई देबे? हाँ। एक जाली टेढ़ होइ गया है। ले। एक 500 रुपया लागे। हैं? हाँ। 500 रुपया? हाँ। हो, जाली सीधी कराई 500? हाँ। तब एकर मोटर बनवाई तब तो 20,000। 20,000 नहीं, तब कुछ ना तो 1500 लाग, मतलब मोटर बनवाई। हाँ। और एक जाली मान ला टेढ़ होइ गई बाटे, यही वजह से पंखा जो ना कम सही चल पावत है। अच्छा। हाँ। चला भैया, बनाई दे। चल ठीक है, कल सवेरे आया। कल सवेरे आया, ठीक है। अच्छा। हमार मोटरिया कैसे करबे है? रुक जा, एक एक जने के पहले डील दे देबे यार। चलो ठीक है, कल सवेरे आया। चला ठीक है, बनावा फिर। हाँ, काम रख दे। हाँ, हाँ, ठीक है। कौनो प्रवासी डीजल बन गया। जानता है? हाँ। तार मोटर तो हम ऐसे सेट कर दी। हाँ। अब पता लाग भैया, मोटर जहाँ रखते मान पानी आई गया तो। तो? और दुबई की तरफ भैया तू डूब गया, पता लागा, तू तो डूबबे करबे, पूरा गाँव वाले के लाइक डूबबे यार। जैसे दुबई डूब गई, ऐसे तू जो ना डूब जाबे। का मतलब है? जैसे बना तो वैसे बना दे, हमारे बस। चलो ठीक है, कल सवेरे आया। हाँ, ठीक है। और काका नमस्कार। नमस्कार। ओ भाई भले आ। और सब भले आ, ये बजवा बनवावे आ रहे। अरे बाजत आ, बन जे, ओकर दिक्कत न ले, हम बहुत बड़ा मिस्त्री है यार, पता हो साहब। अरे बड़ा मिस्त्री यहाँ सुना तो ये लंदन से आया, ये खातिर तोरे पास आया, सब मिस्त्री फेल होइ गए। हाँ, सब मिस्त्री फेल होइ जात ने। सन 95 काटे, ये हमका आईपीएल आवत है फिर 2024 के, हमका आईपीएल देखे का। आईपीएल देखे का है? आईपीएल देखे का है, वो एकदम एचडी देखे का है, एकदम क्लियर। यार, हमका आईपीएल देखे का है यार, कैसे देखब यार? मैच रोज आवत है, आरसीबी चेन्नई से मैच आया आज यार, कहाँ से देखी बताओ, एकदम हमका एचडी देखे का है यार। एहमे यार सही से आवाज सुनाई न पवइये, तू एचडी देखे चला है यार। आज ना है भैया, बहुत महंगा है, 20,000 के ये अकेला है। 20,000 के ये अकेल बताता, 1,000 ज्यादा ना होई। हाँ, ये बनवावा, हमका आईपीएल देखे का, एकदम एचडी आवत है, एकदम एचडी हमका देखे का है, बताई साहब। एहमे भैया बस केवल तू आवाजे सुन सकत है यार, आईपीएल ना देख सकते हैं। तो ई का हुआ भैया, स्क्रीनिया जो नहीं आई, एमे का दिखाई? एका सेट कर सकत है बस, कौने पाए आईपीएलवा। यार, 10,000 का हमका खरीद के देहन यार, कहन जाए आईपीएल आए यार। बे यार, आवाजिये सुन सकत है बस, आवाजिये भले। अरे तो जौन डिस्प्लेवा दे हैं, एमे यार, इहिन तो देखो, यहाँ है यार हम। तू यार ऐसी बढ़िया एलईडी टीवी ना खरीद पाया यार। एलईडी का यार, मैं चली 20,000 फंसाई, ये हम बना देते हैं, हम देखी यार, मैच आज फाइनल मैच आज जरूरी है, बनावा यार। बन ना पाए यार। अच्छा, तू अवजिया बनाए दे, अवजिया देखा, अवजिया, अगर अवजिया देत हो तो अवजिया बनाए दे। अवजिया दे। अवजिया दे ना? हाँ। तो दिक्कत ना बा, तू के बनावा, कितना पैसा लागे? एके बनवाए लागे भैया 3,000। मतलब हम 10,000 के बाजा लाए, हाँ। 3,000 तोका बनवाई नहीं दे, तो हमारा फायदा का हुआ है? फायदा अच्छा ये है, मैच हमारी 2 घंटा में स्टार्ट हो रहा बा, तू जल्दी बनावा का यार। बन जे यार, बताते 3,000 रुपये लागे। हाँ, पैसा दीन जाए यार, तू बनौबे, पैसा काहे टेंशन लेत है यार? लेकिन भैया पैसा के एक पैसा टेंशन ना ले, तू बनाओ बस। आवाज कौन हिसाब से लेबे? आवाज एकदम तगड़ी चाही, कम से कम लगाई गांव मोहल्ला सुनाए। हम कहा था यार, गांव मोहल्ला का सुनाए बा, इतना तेज कह देब कि तू अबकी प्रतापगढ़ के जौन भरत मिला हुआ तो कंपटीशन में उतार देबे का बाजा यार। भैया, ई 4 इंची काटा ई स्पीकर, हमका भरत मिला ना लड़े का, हमका बस आईपीएल देखे का, एस बनाओ बस, हमका चार इलाका में लड़े ना जाए का है। तुहिन तो कहा था यार, पूरा गाँव में सुनाए का तो का यार। भैया, हमका सुनाए बस, हमका आज आईपीएल है, हमका देखे का जरूरी है, लेकिन बनावा का यार। बनाओ तही, रुक जा यार, कुर्सी है यार, कुर्सी है, रुक जा। कुर्सी ना पति है, तू कैसे बनावत है यार? और आईपीएल देखे का हमका जरूरी है यार, मैच 1 घंटा में स्टार्ट होए वाला है। बैठ जा, बैठ जा। कहाँ बैठी? कुर्सी उर्सी धरे आ, जौन बैठ जाई। अरे यार, भूमि ना बैठ सकता यार, तू विदेश से आया है। ये भूमि बैठा, मतलब हम तोको 3,000 देतो, वही प्लस पानी उनी पूछबो ना भैया, कुर्सी ना रखे है बैठे खातिर। रिश्तेदार है का जो पानी हम कहा पूछब यार? रिश्तेदार ना है, ता भगवान है, ग्राहक भगवान के समान होते हैं, ठीक है? ऊ आटे, वैल्यूम आटे ऊ। वैल्यूम है भैया, ऊ काहे ओकर छेड़ा कानी करता? भाई, ऊ तोड़ देबे का भाई, ऊ 500 चाही। तू यार बनवे देबे कि एक बाजा उठा के फेंक दी? ऐसे कैसे फेंक देबे? यार बनवे तो फिर यार, हमको पता बा वैल्यूम यार। हमको पैसा ना दे, तोड़ ताड़ देबे, बता देते हैं। वो सही है, तो डिस्प्ले बनाओ बस हमारे। और इतना एचडी दिखा यार, तोड़ दे है वो। तू आज बना देबे कि ना? यार, मैं नटा वटा कहाँ गए यार? स्क्रू एक को ना दिखाता है यार। ना बनाओ तो चली हम दूसरे की दिखाई। नहीं यार, हम ना बना पाउब, क्यों बनाई ना पाइए यार। तबे ताए बाटी तोरे पास बहुत उम्मीद से लइके, सुना ते लंदन से आया मिस्त्री तू। तोको चुंदराते ना बा, नट लागा, बिना नटे खोले पड़ा। यार, एमे नटे ना मिलता, का बनाई? भैया, तोरे बस के ना है यार। तू जाना, झोला छाप डॉक्टर, झोला छाप मिस्त्री है, रखा यार, पैसो दे दे का यार। पैसों का तोड़े यार, तो उसी पैसा खुदे लेबे यार। तू दे, हम आप चला बाजा, लेट होता, चला। रह दे तू, तोरे बस के ना है यार। चला ऐस करा तू।